ए मोटकी, मोटकी रे, जा दखिनैया के बलाइ ले, भुट्टवा तूर लाव, नाहीं तो कुल बड़ैलवै तूर लइ जइहें, खाइ लिहें कुल। जाइत है अम्मा, जाइत बाटे। ललकी दखिनैया के बलाइ ली, अब्बे ओन्हनो लेकिन भुट्टवा मँगिहें, तब अब्बे तोहरे रिस लागी, कहबू कि ओन्हनो के दइ दिही। और जाइत बलाइ ली अब्बे। जा मोटका, दइ दिहू, जब ओन्हन मेहनत करिहें तो दुइ दुइ ठू दइ दिहू। आखिर में बड़ैला लीलगाह से बची नाई, और दइ देबू तो तिनका नाव रही कि उनके रहा तो ढेर ही। ठीक बा अम्मा, जाइत बाटे, घर ओरा तनका देखियो, जाइत बा अब्बे तूर के लेके आइत है, बलाइ ली ओन्हनो का, जाए परी बलावे। ठीक है मोटका, बोरा वाला ले जाओ, और तसलवा ले लियो, और सब जनी लेके चली आयो। वैसे ना जायो खाली हाथ, नहीं तो वहाँ जाए तो फिर सोचो कि कहाँ ले जाई तूरी तब। अरे हे जिज्जी हे, बहुत नीक तोहरे भुट्टवा भय बाटे बहिनी, बहुत बढ़िया भय बा भुट्टवा। देखे, देखे नहीं, देखे, ई जानत रहन कि ललके ले तो चलित बा, लेकिन ई तुरंते अब्बे हिंची जाए के बा। अब्बे तो हइये बा, तुरवा लो जल्दी जल्दी, तोहरो लोग का दे दी, और बुढ़िया हमरे यहाँ देखत ना आई, और दे दी तोहरो लोग का, जल्दी जल्दी तुरा लियो। हाँ जिज्जी, जल्दी जल्दी तुराइ लियो और चलो घरहूँ चले के है। और देखत ही बदरो घेरे बाटे, कौन पता बरसे वरसे न लागे। चलो जल्दी से तूर लिया जाए, चली। ललका दखिनहा, तोहर लोग तूर लियो बहिनी, यही किनरवा तूर लियो, और हम जाई अंदर महल के तूर लेई। देखी कुछ लीलगाय बड़ैला तो नाई खाए बाटी न, किनरवा किनरवा तोहर लोग तूर, हम आइबे तूर के। हाँ जिज्जी, हमरे सब किनरवा किनरवा तूर लीत है, और अपना जाओ बिचवा में तूर लियो, और किनरवा किनरवा हमरे सब तूर लीत है। अरे हे बहिनी ललका, हे दखिनहा, कुछ खुरखुरावत बाटे हे, कुछ खुरखुरावत बाटे। का हुआ देखी तो, देखी कौन दहिजरा पूरी है, होई लीलगहिया चाहे बड़ैलवा, हम देखी बाटे। आज चाहे जे होइहें, आज तो ना मारी डारब ही, मिल जाए ये खाली। जाए दियो, जाए बे, तोहरे लोग ललका दखिनहा ही रहा, और तोरा हम जाए दे बीच में देखित बाटे कवन हुए। अरे हे ललकी दखिनहिया, बचाओ रे हम्मे, बचाओ, मार डारी आज हम्मे बड़ैलवा, नाई छोड़ी, जल्दी बचाओ रे। अरे दादा रे, हे दखिनहिया, अरे ओहरिया ताक ओहरिया, मोटकी जिज्जी के बड़ैलवा खाइ लियत बा दादा, हो देख मुँह वहाँ नोच डारिस। अरे बचाओ रे, दौड़, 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 बचाओ, बचाओ। अरे हाँ ललका, अरे ललकी देखत बाटे, गिराए कौन है काटत बा, चल कौनो मेर खदेरा जाए अपने लोग, चल जल्दी। अरे बहिनी, ले चलो कौनो मेर दादा, ले चलो जिज्जी कौनो मेर, घरा पहुँचाओ जल्दी, लेके जाए जल्दी। चलो बनवारी भैया से बतावा जाए, लेके जाए बड़कनू कहूँ देखावे जिज्जी का, नहीं तो जिज्जी का आज भुट्टा भुट्टवे रह जाई दादा। चलो जल्दी से। अरे बहिनी रे, अरे दादा, ई हमरे मोटकी का भय दादा, ई काहे लेटी ही, काहे ई उ होई गई दादा, ई तो खुनवा खच्चर होई गई ही। अरे हमरे मोटकी का होई गई रे, तनन काहे नहीं बोलत ही, बताओ ई। अरे हमार अम्मा, का बताई, खेतवा में जिज्जी तूरत रही भुट्टवा, कहीं अंदरवा जाए के हम तूर लाई, वहीं बड़ैलवा इन्हें खूब पटक पटक काटिस। का करी हमार अम्मा, बलाओ कोनो मेर बड़कनू लेके जाए, जिज्जी के दवैया करावे, आराम हो कुछ। हाँ अम्मा, बलाओ बड़कनू कोनो मेर ले जाए। देखत हूँ जिज्जी बोलत नाई बाटी, होशिया नाई बा जिज्जी के। लाए कोनो मेर हमरे लोग सोवाए न खटिया अब जिज्जी का। बलाओ जल्दी से अम्मा। अरे माई, ई मोटकी के का होई गे? कहाँ गए रही? इतना तकलीफ के बात है, ई का होई गे? का कवन चीज नोच काट लिहिस? एनहू के दीदा सवार रहत है, कुछ देखात तो है नहीं, यहर वहर भाग दौड़ मचाए रही है। देखो यह सरबरई देखावत रही तो देखें। ले जा भैया बनवारी, कहूँ ले जाए का, ले जा देखाओ जल्दी, दवाई दर्पण कराओ, कुछ आराम हुए, होशियत आवे मोटकी के दादा। अम्मा, अब आपे तुही बताओ, कहाँ ले जाई इन्हें? अब हमरे तो एको सूझत नाहीं बा, यह मेर स्थिति इनके खराब बा, हालत खराब है, यह मेर दिक होई गई, हमरे तो समझे में नाहीं आवत, अब कौने हॉस्पिटल ले जाई? चला वहीं डॉक्टरवा साहब के यहाँ ले चली, तो वहीं ठिकाए जइहें, ये कुछ इलाज उलाज कइ दिहें, पट्टी उट्टी बांध दिहें, बहुत मोटात रहे। हाँ बड़कनू, ले जाओ कहूँ, देखत हो जिज्जी के अखिया बंदे बाटे, अखियो नाहीं खोलत हैं जिज्जी। ले जाओ बड़कनू, ना ले जा लायक हो तो डॉक्टर का घर ही बुलाओ, और कौनो मेर दवाई दर्पण हो, जल्दी ठीक हो जिज्जी। ए माई, मोटका के ना हम ले तो जा पाइब ना, इतनी भारी हैं। अब डॉक्टर साहब का यहीं घर ही बुला ली, यहीं इलाज उलाज कइ दिए, हॉस्पिटल तो न ले जा पाइब। नहीं कहूँ केहू गाड़ी वाड़ी बनाई ऊपर लादी इन्हें। ई केहू के बस के नहीं, चार मनई उठोहू के लगिहें, ई कहाँ हम चार मनई के पाइब। तो वैसे अच्छा डॉक्टर के यहीं बुला ली था घरा, घरा आइके देख जइहें। और इतना मोट मोटकी बा, जब भागिन पाए हुए का बड़ैलवा काटे के जब शुरू किए हुई। नोचिस ऐसे, ऐसे नाहीं नोचिस, भाग नाहीं पाए हुए। मोटापा बहुत खतरनाक है। कुछ कसरत उसरत करे तो देह इनके कुछ कम हुए, लेकिन ना, तेल मसाला चटक मटक खूब खइहैं, तो उससे देह बाढ़ी कि घटी? का बड़करू, मने एक तो जिज्जी क वैसे इतना चोट लाग गए बा, इतना उ काटे बा, और तू यही में उन्हें कुल कहत बाटो, ई नाहीं कि जाई जल्दी डॉक्टर का बुला के लेके आई। जाओ कौनो मेर बुला के लेके आओ डॉक्टर का, और दवाई दर्पन हुए जल्दी ठीक आए जिज्जी। अच्छा ठीक बा, डॉक्टर का बुलाइत है। अब सब आपन आपन जगह देखो, डॉक्टर का बुलाई, अब जल्दी आवे इलाज करें, जल्दी से मोटका ठीक आए। केउ परेशान न करो, गर्मी के समय बा, इन्हें हवा बयार आवे दियो, घेर घेर के दूर खड़ा हो इनसे। ठीक बा बड़करू, हमरे लोग तब तक देखित बाटे जिज्जी का, और जाओ लेके आओ, बुला लाओ डॉक्टर साहब का, हम दवाई दर्पन दे दिए। हाँ बड़कनू, हाँ, जाओ तू जल्दी से जाओ, देर ना करो बड़कनू, जल्दी जाओ, देखत बाटो कितना खून बह जात बा जिज्जी के। अच्छा ठीक बा, जाए से टाइम लागी, हम डॉक्टर साहब का फोन में कइ ली, जल्दी से आके इलाज कइ दिए। हेलो डॉक्टर साहब, अरे हमरे मोटकी का बड़ैला काट लिहिस है, तनी सुई इंजेक्शन आला वाला लइके आओ, देख लियो, बड़ा तबीयत हालत खराब, हमरे पूरा घर भर बहुत परेशान है, बहुत दुखी होइ गए हैं। देखे गए एकर हालत, कुल खून ऊन बह जात है, एक तो मोटापा की वजह से भाग नहीं पाई, यस काटिस, यस काटिस कि का बताई, मसुइया मसुइया नोच डारिस।